अरे संकठा प्रसाद के माई, साइकिलिया छोड़ दे, छोड़ दे रे, साइकिलिया छोड़। देखित है आज कैसे तू जात है। अरे मैं कहा तो हमार खुनवा खौलाव जीन, नाहीं तब्बे जान ले, नाहीं तो आज तोहार मांस खाब हम, मांस। आज तू हमार मांस खा, जौन मना कहे तौन करा, लेकिन आज हम तुहका जाए ना देब। साइकिल छोड़ दे, छोड़ दे साइकिल, तोरे माई के कसम होए, छोड़ दे, नाहीं तो आज अनर्थ होइ जाई, अनर्थ। आज चाहे जौन होइ जाए, हम साइकिल न छोड़ब तो न छोड़ब, ये जान ले। हमका जाए दे घरे, जाए दे, हमार गाय भैंस कुल भुखान होइहैं, भूखे मरत हईन, पियासे तरसत हईन। जाए दे, जाए दे हम्मे, ते रह यहीं अपने नैहरे रह। हमहू जौन कहि दिहे तौन कहि दिहे, ना जाए देब तुमका, बस ना जाए देब। साइकिल रखा तू और रुका यहीं आज। साइकिल तोहार है का? का तोहरे बाप दिए रही? नहीं, हमरे बाप का होए, हमारे बाप का, संकठा प्रसाद का, समझी तुम? साइकिल हम ना छोड़ब बस। साइकिल ना छोड़बू? ना छोड़ा, अच्छा रहा दा। साइकिल हम रख देत हई, ना जाब बस। हाँ, रख दे, जाया जिन। अरे हाँ, छोड़बू? साइकिल हम फेंक देत हई। चला ठीक बा, फेंक देत हई। हियाँ आवा, पहिले तुमका हम चार पाँच लात, चार पाँच घूसा धई देई, तो बहुत चढ़ गए हो मूड़े पे, तो पहिले उतर जा, तब हम तुम्हें बताई। अरे अम्मा हो, अरे अम्मा हो, अम्मा हो, बचावा तनी। कब से समझावत हई, लेकिन तोरे समझ में ना आवत बा। हमका एकदम कुछ समझबे न कर, तू अपने रोउआ बराबर ना समझते। ल्या अब तू ल्या, ल्या तू आज बनवारी गुस्सा देखा, अबहिन तक देखे ना रहू ना, आज ल्या तू देखा। अरे अम्मा हो, अम्मा, तनी हमें बचावा अम्मा। बुलाओ अपने अम्मा बाबू, जितना तोरे हुए सबका बुलाओ। आज हम बिना मारे तोका जाब ना, चाहे हमें फांसी होइ जाए तोका। अरे माई, अरे बाबू, बचावा हमका, बचाई ला माई बाबू। हाँ, हाँ, बुलाओ, जितना मनई बुलाए बा, बुलाए ले, चाहे अपने पूरे गाँव का बुलाए ले। अरे अब रुक जा, रुक जा, अब ना मारा, बहुत पिरात बा, मारा जिन, मारा जिन, बहुत पिरात बा, अब छोड़ दे, अब तो छोड़ दे। आज हम बिना तोका मारे जाब ना, चाहे जौन होइ जाए, आज तोका खूब मन भर के मार लेबे, तबे जाबे। ले और, ले और, हमका कुछ समझबे कि ना अब तै, कुछ समझबे कि ना, ई बताओ पहिले तै। ले, ले, पहिले तै चार पाँच लात ले, ले, तै आज तोका एतना हम मार देई ना, तोरे औकात समझ में आइ जाए। नैहर यस मिठा भई रहत है, साइकिल पकड़त हिन हमार साइकिल। बुलाओ अब अपने माई बाप का, बुलाओ, बुलाओ। अरे अम्मा हो, अरे बाऊ, तनी हमें बचाई ला, बचाई ला अम्मा बाऊ। अरे अम्मा, हमें मार डारत हईन, मार डारत हईन, आज हम मर जाबे, बचबे ना, बचाई ले अम्मा हमें। आज मार तू डरबे करबे, आज तोका बिना मारे छोड़बे ना, चाहे जौन हो जाए, चाहे जेलिए जाए के पड़े तोका। ते बहुत हद तक कई दिए है, एकदम हम कचाई गए है तोसे। आज तोका हम एकदम अधमरा कई के छोड़ब, चाहे ते पुलिस बुलाओ, चाहे दरोगा बुलाओ, जौन मन कहे तौन बुलाओ। अरे अब हम अइसन गलती ना करब, अइसन गलती ना करब, छोड़ दे हम्मे, छोड़ दे। अरे माई बाबू, पुलिस बुलाए दे, तनी पुलिस वक बुलाए दे। हेलो, हाँ बे सुखवा, तनी जल्दी आ तो, मोका लिया चल। आज मोटकी बहुत मार दिए हो, पुलिस लागत है, पुलिस आवत है, बुलाए बा पुलिस अपने माई बाबू से कही के। जल्दी आवे सुखवा, जल्दी आ। आज एक हम बहुत मार दिए है, जल्दी आओ, भाग चलिए से, नहीं तब आज हमहू पियला जाब, पुलिस आ जाइए, के माई बाबू आ जाइए, हो जाई बहुत गड़बड़, आओ जल्दी आवा। अरे सुखा बेटा तो बड़ा काम का आदमी है बेटा, भगाए रहो, वैसे भगाए रहो, अगर हमार जिंदगी चाहे तो ऐसे भगाए रहो, पकड़ ना पावे पुलिस हमें। अरे काका, तू काहे टेंशन लेत है? हम का करे आएन इतनी जल्दी से? तुम्हें पकड़े थोड़ो देबे, हम भगाए है, खाली जौन है तेलवा इहे तनी कम बाय। अरे भगाए रहो बेटा, भगाए रहो, तेल वेल का टेंशन ना ले, जब तेल खत्म होई देखा जाई, भगाए रहो, कौनो दिक्कत के बात ना आवे। अरे भैया, कुल तो ठीक है, लेकिन हम ई ना समझ पाए तुमसे झगड़वा कैसे भय है? पूरी रामायण खत्म होइ गए साले, तू पूछत है राम के रहीन? अरे भैया, हमका ना मालूम है तो पूछबे ना। अरे भैया, तोहरे भौजी का खूब कूचे है, अब अपने माई बाबू बुलाए बा, उन्हें पुलिस बुलाए हैं, तो हम कहे तोहरे बुलाए के अब भाग चली। अरे ये ई का किया है, तो बड़ा गड़बड़ काम किया राजू। पहिले बताए होते तो हम अइबे न करे होई, तो भौजी के तो मारे है, हम तो जाने न पाए, हम जाने वैसे केहू से लफड़ा तुमसे भय बाय। का कहे बे साले, का कहे? अरे यार, भौजी का काहे मार्या है, कौन बात भय? अरे राम हो, भौजी के मार के भागे हैं ना, अगर भौजी जान जइहें, अब हमहू वहीं पेला जाबे, तुहरे साथ हमहू मारा जइबे। सारे यहाँ पंचायत जिन कर, जल्दी से तेज से गाड़ी भगाओ, बाद में बताए पूरी राम कथा का भय रहा, का ना भय रहा हमरे तोरे भौजाई के बीच में। खूब आज लदा हमको मारे है, जल्दी से भगा, भगा, जल्दी से चल। अरे भैया, ई का, ई तो पिछवा से पुलिस के गाड़ी का आवाज आवत बा, तनी देखा तो, पुलिस अब इतना हमरे लोग का पीछे आए बा। अरे हाँ यार, पुलिस है, पुलिस है, पीछे पीछे हमरे लोग के पुलिस लाग बा। लागत है पुलिस दरोगा तक फोन पहुँच गए, लागत है मोटकी दरोगा बुलाए बा का यार। भगाओ जल्दी, जल्दी भगाओ गड़िया। अरे सुखवा, भगाओ जल्दी से, जल्दी से भगाओ, पिछवा पुलिसवा है, भगाओ, भगाओ। अरे जल्दी कर सुखवा, जल्दी कर, पुलिस से बहुत डराई थे, कहीं पाए गए पुलिसवा तो मारे उ डंडा, जितना हम मोटकी के मारे ही, ओके तीन चार गुना हमरे पड़ी, हम बहुत डराई थे पुलिस से, बहुत डराई थे। अरे भइया, पुलिस से हमहू डेराइत है, तू तो अपने साथ साथ हमहू के फँसाइ दिहा। अब हम काव करी, हम तो बहुत बुरे फँस गएन। अरे, अरे, सुखवा, डेरा ना, डेरा ना, हम हई ना, हम हई तोरे सथवा ना। अरे, तू का करबा बनवारी भइया, तू तो खुद फँसा हया, अपने सथवा सथवा हमहू के फँसाइ दिहे हया। सीधी तरह से गाड़ी रोक दो, मैं कह रहा हूँ, रुको, रुको, रोक दो चुपचाप। अरे तो पुलिस है तो जाइके चोर ओर का पकड़बा, हमरे सबका काहे रुकावत है, हाँ? काहे रुकावत है? हाँ, हमरे सब तो जात है नेवता, नेवता दावत खाए, हम लोग का दावत मिली बा, जात है दावत खाए, हमरे सबका काहे पीछे आए है? एक महिला को पीट कर भाग रहे हो तुम दोनों। रोको जल्दी गाड़ी, रोको, नहीं तो आज बहुत पिटाई हो जाएगी। महिला? अरे, कौन महिला? महिला वाला हम लोग ना जानते, हम लोग जात है दावत खाए, दावत। मैं बोल रहा हूँ ना, गाड़ी रोको, रोको, एक बार हम लोग देख लें, जांच कर लें, फिर उसके बाद जाना। तुम ही लोगों ने मारा है, तुम दोनों ने। अरे, अरे साहेब, साहेब, हम लोग केका मारे, केहू के ना मारे है साहेब, हम लोग जात है नेवता खाए, नेवता। साहेब, हम लोग का ना पिछियावा। अबे सुखवा तो चल, तै आगे देख, आगे ध्यान दे, जल्दी जल्दी गाड़ी भगाओ, बस हम बात करीत है। ए दरोगा साहब, दरोगा साहब, का रोका रोका कही है? हम लोग गाड़ी तेज से चलत है, हवा से ना चलत है, या तोहरे जौन कहे पे ना चलत है, जौन तोहरे कहे पे रुक जाई, का रोकी है? अबे ये सुखवा, जल्दी से जल्दी जल्दी गड़िया भगाओ, पुछिया ऐंठ ऐंठ का कहते नोका, एक्सीलेटरवा, एक्सीलेटरवा ऐंठ जल्दी से, जल्दी से ऐंठ, भागे जल्दी गड़िया, दरोगा पीछे आए बा। बनाए दिया का राजधानी एक्सप्रेस, भगाओ जल्दी, जाने, जाने सुखवा सुनत है कि ना, जल्दी भगाओ। और तू का दरोगा साहब, का पीछे है, हैं? तू का गलत, गलत रिपोर्ट मिला बा। पहले जा जौन है आपन फिर से जांच करा रिपोर्टवा, ओके बाद जौन है एसपी से बात करा, जौन है वारंट लेके आवा, तब आके हमरे सबसे मिला, जाना। अरे दरोगा साहब, हमरे लोग एक ठे चींटी ना मारे हई, लेकिन आज एक ठो हाथी मार गिराए हई। अबे सुखवा, त काहे बोलत है? तोसे बोले बिना ना रह जात, त खाली चुपचाप गड़िया चलाओ कहत है। ए सुखवा, सुखवा, जल्दी भगाओ गड़िया, जैसे जौन है हीरो भगावत है, ऋतिक रोशन जैसे भगावत है, गड़िया उड़ावत है, वैसे उड़ा के तनी भगाओ तो। अरे वाह सुखवा, वाह, तो ऋतिक रोशन फेल कर दिए है। पहले तो पिक्चर उच्चर में काम करत रहे, सर्कस में काम करत रहे, का बे सुखवा? शाबाश, शाबाश, ऐसे भगाए रहो, भगाए रहो। सीधी तरह से गाड़ी रोक दो, नहीं तो बहुत मारे जाओगे। गोली मार दूंगा मैं, गोली। सुनाई पड़ रही है? का कहे साहेब, का कहे दरोगा? गोली मार देबा, गोली मार देबा तो तू जिंदा रह पइबा? हाँ, बिना कौनो वारंट के, कौनो चीज के, बिना कागज पत्र के तू गोली मार देबा, रह पइबा? गोली मरिहैं या बंदूक से मरिहैं, वो बंदूक से डाल दे तोरे पिछवाड़वा में। वो देखा दरोगी बना है। अरे भइया, अगवा तो आरटीआर वाले हैं, अब का करी? अब का करी भइया, अब तो रोकहे के पड़ी, रोक देई। अबे सुखवा पगलाइ गए है का? पकड़ जमैया है, अब्बे रोकबे तो जौन है अगवा से पिछुआ से दोनों ओरियन से हमें लोग का वो मार पड़ी कि एको समझ में ना आई, दिमाग ना काम करी, का करी।